ये का करत हो, सुई निहाई कोचत हो? देखत हो, ई छटकत काहे के बाबू, लगावे दे आला वाला नाय। टेलराइन। का हुए? मेहरुआ के हमरे कपड़वा दे दियो। हेलो, पैसा दियो। पैसवा? मालिक का तोहरे दे दियो भाई। ना, मालिक का ना दियो, ला कपड़ा दियो। पैसवा मालिक का तोहरे दे दियो, अबहीं ना लिहा, हम कहाँ से दे दी? मालिक का काहे दे देबो? अरे मालिक हमार यार दोस्त हुए तो उन्हें दे देबे। नहीं, ला कपड़ा हमें दे। अरे हे देखो, चलो इनके मालिक से मिली। का वैसे बाज रही? कपड़ा पैसे नहीं देत रहे, वैसे ले जात रहे। तो दे दे रहा का भाई? काहे दे दी? हम रुक जाओ, ओकरा दे दी। ए हंटर, हिया हो। अले ले जा यार। लाओ भैया, अच्छा भाई आप आई गए हो। हाँ, तू जा, बाद में दे दे। हाँ यार। सवेरे सवेरे बोनी खराब कर दिहो। तो का भले ये गाँव के रहा का भाई? गाँव के रहे। अच्छा, एक ठो बात बताई? का? चला जा हमरे अम्मा के यहाँ। इतना मीठ बोलत ही, जहाँ पे घर के कौनो काम है, अम्मा के यहाँ। का करे अम्मा के यहाँ चला? जा खिचड़ी ले आओ। हम जाई उल्टा लावन के खिया? नहीं, हम जाई। उनके सबका ना लाव चाही। तो हमारे भैया ना आए तब का? भैया ना है, तोहार अम्मा ना ही, वहीं चली आवे पैदल। अम्मा हमरे ना आए पइहैं। तो हमहूँ ना जाब, ठंडी में हमार फाटत है। का फाटत है? ओठवा बाहरे निकली से तो हमार ओठवा फाटे लागत है। हम तो जानी कुछ और फाटत है। कुछ और है, तब तू उल्टा सीधा तो सोचबे करबा। उल्टा सीधा। जब होते, जब तोहार दिमागे तो खराब रहत है। अच्छा जाओ। जाओ। मेहरारू के सुनबो तो साला हमेशा परेशाने रहबो। दुनिया परेशान है तो हमहीं नवा नवा थोड़ी होई। जाए के परी अब उल्टे खिचड़ी, दाल, तोका, तोका, कुल लावे। जाई लेके आई भैया। बुढ़िया इहो ना कहती कि लाओ लेके चली। धगवे नहीं डाल जात है। हाँ, हाँ, हाँ। का हाल हो जाए? ठीक है भैया, बैठो। कहाँ बैठी? पहाड़ हेलो, रखे। बैठो। अरे बैठी रहा तू, बैठी रहा, हम ये खड़ा हैं। बड़ी मेहनत किया है सेवे में। अच्छा, काव काव सी लियत? का सिलइबे हो? अरे, हमरे कहे का मतलब है कि सब चीज सी लेत हो? हाँ, सब सी लेत हैं। सब? हाँ, सब। मने कौनो चीज बाकी ना है? नहीं। तब एक ठो चीज हमरो सिए के रहा। जाओ ले आओ तब। तब बाद में देखे के बाद ही ना कहो कि ना, ये हमें का ना सी पाई। ना, सिल लेबे सब कुछ। पक्का ना? हाँ, एकदम पक्का। अबे साले। सही कहा थी? हाँ, सही कही थी। का होत है रे? कुछ नहीं, यहाँ ना काम रहता है भैया। कौन काम? अरे सिलवावे के रहा। का फाट है का? बदतमीजी ना करा करो यार, ये देखा तो भौजाई बैठी हूँ एक सामने, बदतमीजी करत। तो बदतमीजी का, हम कहीं ठंडी लाग गए, कौन पता फाट गए हो। अब चुप रहा यार, मूड ना खराब करो। हाँ। तो भौजाई सी देबो? हाँ, जा ले आओ भैया। जा लेके आओ, जब कहा थी तब का मुँह निहार। अरे बादी में हम मुकर ना जाए यार। तू जाओ लेके आओ, सिल दी, जाओ। तुम गारंटी लेत हो? हाँ ठीक है, जाओ तू लेके आओ। उ सिल दी तब का? अरे यार, ऐसा लागत है जैसे तुहिं सिए क है, सिए क उन्हें। सिल देबो भौजाई? हाँ, जाओ ले आओ, कई चक्कर बताई, दिमाग ना खराब करो। लाइट, लाइट, गुस्साओ ना, गुस्साओ ना। यार, लगन में का सिए कहत रहा? कपड़ा सिले क कहिया और का सिले क कहिया? हाँ, देखियो और कुल ना सिए लागी कपड़ा सिया सिया। दिमाग उमाग खराब है का? ठीक है दादा, तू जौन मन कहा जौन सियो, हमार मुँहा सी दियो, हम बोलबे ना करी कुछ। हाँ, लाओ मुँह दियो। बहुत सही तहर जबनिया चलत है। ले आन, ले आन भौजाई, लियो। हमें चाय बनावे बड़ी देर होत रहा, तो दुधवा ही फाट गए रहा। दिमाग उमाग खराब है, चला जाओ ठने से। सारे तो पागल है, ये दूध फाट के सियत है। अरे यार, जब कुल सी जात है तो उ ना सी जाई? तब्बे तो फजियत किए रहे, कुल सी लेबो, कुल सी लेबो। चला जाना, जूतो से मारब। एक बार हम पहले पूछ लेना यार कि बाद में हम दादा, उठा, उठा ना, निकलत बताई। भाग, भाग। आहे परेशान करे मेहरारू का। अरे यार, तब का करे, कहीं ना हम सी लेबे यार। नाहीं गयो, ना बताहर मुँहा सिलाई देबी मशीनिया। भाग सर। तब इतना देर तक फजियत किए रहे। तू हूँ ऐसे ही, वहाँ जाओ, कुल ले आओ, कुल ले आओ करे। हमें का पता, हम जानी कपड़ा हुए। कपड़ा हुए। सियो। बहुत तेज बुखार चढ़ा है, केउ दिखाते ही नाहीं बाटे। ई का रे, तैं वल्ली हिस, खाना ना नाहीं बनाए हिस कुछ? लाओ दे दुइ कौर खाई जाई खेते में, नहीं तो कुल नुकसान कइ दे हैं। बुखार चढ़ा, हम खाना नाहीं बनाए हैं। बुखार चढ़ा है? हाँ। हाय रे बाप, बुखार तो बहुत तेज चढ़ा। कहाँ है अपना? कहूँ गए है। चल लाओ फोन कइ दी, आवे, कम से कम दवाई वाई ले आवे। अभी कौन आ जाला छोरे? बुखार चढ़ा है। का भाई बुखार चढ़ा? का भा? बुखार चढ़ा और का भा? अरे दवाई लाइके दे दो भैया, बुखार चढ़ा है। दवाई लाइके दे दो बप्पा, ई एक्को पैसा बचे नाहीं दी, जेतना कमाब ना कुल दवाई और यहार वहार घूमे टहरे शॉपिंग में ही कुल में पूरा फूक डारी, जानो। हम 100-50 कइके जोड़ित है कि करोड़पति बना जाए, ई लागत है रोडपति बना के छोड़ी। अब तोहरे दुइ जन के भाई मैटर है, वहाँ बीचे में हम का बोली, हम जाइत है खेते। हाँ ठीक है, जा, हम जाइत है दवैया ले आइत है और का। मने तोहरे यह ना दिमाग है, हम का सोचे हन, का तू करत ही। का सोचे हो? एक एक पैसा जोड़ के पूरा 100-50 कइके सोची थे करोड़पति बना जाए, और तू एकदम से हमें रोडे लाइके छोड़ेबू का? तो तबे तो हम अपने खराब कैली ना का? मुँह चलत है तबे तो खराब है। लेटो, जाइत है लेके आइत है दवाई, और का? दिमाग खराब कर। डॉक्टर साहब। का होए हो? एक ठो बात पूछबे रहे हैं। बताओ। ना पढ़े लिखे हो, ना कौनो कोर्स करे हो, अगर कौनो को यहाँ दवाई ववाई दे दियो, मर मुराई जाई? चुप साले, धंधा चौपट करबो। ससुरो, ई बात हमरे दुई जने जानित है, गौवा थोड़ी जानत है। अच्छा। चुप रहो, गाहकी आवत है। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्कार। पेट जरत है। गड़बड़ चीज खाए लिहो लागत है। हाँ, नैनगर बाजारी में गया ना, बर्गर खाया ना। यही दिक्कत होइगा बाबू। दवाई दे दिया जाए। पहले आला लगाई दियो, पहले। लगाई लो, लगाई लो। ई का हो डॉक्टर साहब, कैरम बोर्ड खेलत हो का? कैरम बोर्ड नाई खेली थे भैया। हाँ। वाईफाई के जमाना है। ठीक है, चेक कर लो बाबू, अब आप ही जानत हो डॉक्टर, आप ही हो। लूज है बाबू। का लूज है? टट्टी। अच्छा, अच्छा। टाइट हुआ था, लूज? नहीं, लूजे हुआ था, तब तो भागत आन है आपके लगा। अच्छा, अच्छा। हाँ। हे। हाँ? बात में एक और करो, पूछे दो गूगल बाबा से। हाँ। यहाँ, यहाँ। का भाई? तो का का खाए रहा? अरे यार, हुआँ गयन तो बर्गर खाई लिहन, चाउमीन खाई लिहन और टिकिया खायन और रतिये से भैया बहुत परेशान हन यार। तो मतलब बर्गरों में का का डाली ना? अरे बर्गरों में तू नाहीं जानते हो यार, खायो ना है कबो का? चुप रहा, चुप रहा। हेलो गूगल, राती में यहाँ जब केहू बर्गर खाए लिए पेट खराब हो जाए तब कवन दवाई दिया जात है? साले, जब तुम्हें दवा का नाम नहीं पता है तब मेडिकल कैसे खोल लिया? ये तोहरे डॉक्टर साहब का करत हैं यार, इतना देर लगाई दीन या खुराक दवाई दिए में यहाँ। अरे दवाई चेक करत रहे। होइगा, होइगा, इधर आओ, इधर आओ। बीमारी कौनो खास ना है। हाँ, दवाइया दियो साहब, 90 होई जाई। चल जाई ना। ये का ले लियो। और चार पांच बूंद गिराए के पी लियो, बस पेट साफ। सही हो जाई? हाँ। एकदम ओके। पहले झरी, हाँ। ओकरे बाद में एकदम टाइट हो जाई। अच्छा, ठीक है, ठीक। तो कै रुपया भाई साहब एके? 600 रुपया भाई, ज्यादा ना है बाबू। 600 रुपया भाई? हाँ। अरे, ई खुराक दवाई के 600 रुपया? महंगा है ना, हियाँ सब मिलबे ना करे, सब विदेश से माल आवत है। बाबू, हमरे देखी है, जेबिया में है नाई कुछ साहब, तो यका चुकावे करती कौनो काम बतौते, हमहू रख लेते यहीं। अब हमरे लगे असिस्टेंट के तो कमी है ना है। हाँ। तू का कौन में रख ली बाबू? अब कौनो में रख लियो साहब, पैसवा एक्कौ ना है जेबिया में, पेट झरत है, बहुत तकलीफ में है। थोड़े दूर से बात करो यार, टट्टी पेशाब को अरे अब देबो, गंधवाई देबो, हम वो कहीं है। अरे नाहीं डॉक्टर साहब, आपके दुकनिया थोड़ी ना कहीं मारत। कौनो दिक्कत ना है, चौपहिया चला लेबो? बिल्कुल चला ली थे साहब। कितना पढ़े हो? पढ़े तो ना है साहब। तो पता करे के पड़ी, अनपढ़ के नौकरी है कि ना है? पता कर ले तो साहब, तोहर गोड़ पकड़ ली, पता कर लियो। समझन ना आयो साले, इधर कही थे, बात मत संभारो। का बा भैया? हम ही कहत रहन ना कि तू खाए पिए के दिक्कत ना लिहो ना, दोनों जने रह के खावा पिया जाई। और डॉक्टर से ज्यादा हम जानित है, वह कुछ ना जानित, खाली बैठा भर है। तब भैया ठीक है, ए साले। कुछ कहा था डॉक्टर? ना, कुछ ना। ठीक है, ठीक, संभारो। हेलो गूगल, जैसे डिग्री ना किहा हुए तो मेडिकल पर रख सकित है? साले, तू ही कौन सा डिग्री लेकर बैठा है? हे भैया। हाँ। रख लियो न, कौनो दिक्कत ना है। चलो ठीक है, तब चलाओ। चले? हाँ, चलाओ। बहुत बहुत धन्यवाद। अरे धन्यवाद के जरूरत ना है, गाँव गाँव में यहाँ चलो बाबू। बाबू बहुत गरीब रहन। ठीक है, चली तो ई दवैया। अच्छा, हमारा जब ये हम दवा रखो। तो आइएगा हमारी प्रचार गाड़ी के पास, लोहा, टीन, प्लास्टिक, टूटे हुए जूते का। आइए, आइए, अपना अपना इलाज कराइए। आराम से। डॉक्टर साहब, बहुत समस्या है। का होई गा हो? हम बाप नाहीं बन सकी। हटो भैया। कहाँ जात? अरे हम्मे ट्राई करइ दियो बाबू। मजाक के मूड मा हो, बैठो बताई। बताओ एकर समाधान। अब एकर कवन समाधान बताई भाई, तोहरे में कुछ कमी होई, मेहरारू के लइके आओ, चाहे हमरे घरे छोड़ दियो, ना हम तोहरे घरे चली भाई। मतलब तू दवाई देत हो कि बाबागिरी करत? हम कुल कइ लीथे बाबू। कुल कइ लीथे, दवाई दो, ठीक है? तो लइके तो आओ मेहररुआ के अपने यार। जब हमार सदिया ना भा तो मेहरारू कहाँ लाई? चूतिया बसहन, चूतिया बसहन साले। जब मेहरारू नाहीं तो दवाई कैसे लेबो? तू मास्टर, डॉक्टर, बाबा कुल हो, मारत पीटत कुल हो। कुल कइ लीथे हम। कुल कइ लीथे, दवाई दो, हमरे मेहरारू की तबीयत खराब। तो यस बोलो, मजाक करे चला आवत हो। का होइगा? बिना फालतू में बजर दिहो यार। का होइगा हो? बुखार चढ़ा है। अच्छा, चेला? ये कहाँ जा रहे? कुछ समझइहैं तोका, कुछ समझइहैं। अच्छा। हाँ। सही बताओ, मेहरारू बुखार तोहरे कौन में चढ़ा रहा? कौन में रही, मध्य मध्य। साले बुखार हो चढ़ गया अपने। ये ठीक है, मजा में। बहुत ज्यादा बुखार चढ़ा, बहुत सीरियस। हेलो गूगल, बुखार में यहाँ कौन दवाई दिया जात है? साले तू जहर खा के मर जा, तेरा मेडिकल मैं चलाऊंगी। ठीक है बोला डॉक्टर। भाई, अपने मने में यहाँ हम कुछ मनन किहन है। दवाई आप दइए, हमें बहुत ज्यादा देर होती, ठीक है? का दे दिया समझ। अभी तीन तीन डॉक्टर ही का? सब असिस्टेंट हो बाबू। लागत स्पेशल डॉक्टर। हाँ। दवाइया दे दिया जाए हमें, और का करें? ज्यादा हुई गया इतना। हाँ, वो। या लो बाबू। ये का खइहैं ना, खाली लगइहैं, बा बुखार गायब। तो कहाँ लगावे? पूरे शरीर में। तो हम पहले दवाई लाए ना, वो खाए वाला रही, लगावे वाला, अजीब हाल है। भाई, सब वाईफाई जमाना चले लाग ना। ठीक है, ठीक है डॉक्टर। अब देखो, आदमी हियाँ बैठा रहत है और लुधियाना, बम्बई बात कइ लेत है, कैसे कइ लेत है? कै रुपया भाई डॉक्टर? 2000। 2000? लिया। ठीक आ जइहैं ना? अरे बिल्कुल चंगी हुई जइहैं। ठीक है, ठीक। नीक कमाई है। बहुत बढ़िया कमाई है। और ऐसे दुई चार गांव में यहाँ चलो, जहाँ के आदमी अनपढ़ हो एकदम। हाँ, चलो, बाहर देखा जाता है ना। चलो, डॉक्टर साहब। चलो, चलो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, नहीं जान जइहैं सारे, पोल खुल जाई। हमें ऐसे जानत है, भले से बुखार चढ़ा तो का भाई, हम एक एक रुपया जोड़ लेबे। जुड़ गवा इतना कुले, एक ठो और जोड़ दी। इन्हें करोड़पति बने का शौक लाग रहा, इतना जल्दी हम जोड़ देब कि एक दिन में करोड़पति बन जइहैं। ये का हुआ रे? तोका करोड़पति बनाई थन, एक एक रुपया देख ले, जोड़ दिहन। करोड़पति बना, तोहर दिमाग खराब है, ये का हुआ था? जोड़े ना पैसा, और का, तू कहा रहो जोड़ दियो। तो जोड़े से केउ करोड़पति बनत है? तब और का? हाय रे बाप, यही मारा हम कही तो पछताई थे का पाए के, एकर दिमाग खराब है। हम दवाई गए नहलावे, हले दवाई का। अब ई ना, अब पैसवा खराब हो जाई, मार देब तोहार फाट जाई मुड़ोड़ो, ठीक है? एका लइके जा, चुप मार के मध्यम मध्यम धोए ले, एको पैसा खराब ना होए, लइके जा एका धो। कर दिमाग खराब हो, कर सब उ ले ले दवाइया, ओका दवाइया लगाई। रखा रह दो। ले ले, ओका ना भुला जा। गाँव बर्बाद कइके छोड़ी, एक पैसा ना छोड़ी। जब करोड़पति बनावे लगे तो गुस्सा थे हमरे ऊपर। का बा बप्पा? कुछ नहीं, करो, करो, जौन करत हूँ, बहुत नीक करत हूँ। घर में और ना आए है रुपयवा? है बप्पा, बहुत ढेर कुले रखा है। तो उठा ला, उठा ला, कुल का ना उठाए दे, हम बोर दे, बुरुस मार दे। है बप्पा, बुरुसा उठाए दे तो। हम ही चला जाए, नहीं तो खुद पागल है, हमहू पगलवाई दी। धोई गवा तो चिक्कन तो होई गवा, एकदम उज्जर कइ दी। ले जाए चूल्हा में नाच दी और झुराई जाए। अरे बाप रे बाप, बहुत तेज जूड़ी लागत है भैया, कौनो देखाता नहीं है। बप्पा। का भई रे? ई का भवा? गाना गाई थे, तोहरे नहीं देखात है कि बुखार चढ़ा है? हमार तबीयत तो खराब रहा था, अब बताओ रहे कि नखड़ा बनाया है, अपना देखो। का बा बप्पा के? देखा ना है, बुखार चढ़ा है। हे बप्पा। का हो? का भा, ज्यादा बुखार चढ़ा का? अरे बहुत तेज जूड़ी लागत है भैया। रुक जा, हम लेके आई थे डॉक्टर का, ऑनलाइन वाले आए। जा, जा भैया, जल्दी लेके आओ, नहीं मर जाए। आई थे, यहीं रहे, जा तो चाय बनाए थे, जा। लेकिन ये साला कर क्या रहा है? का दिक्कत है भैया? खांसी बहुत आवत है, पता नहीं काहे 3-4 दिन से। ओहो, ई टेबलेट ले लियो, राती में यहाँ खाए के शांति के साथे सोए जायो। ये तो ना हो सकत है। काहे ना हो सकत? शांति हमरे गाँव में केहू नावे ना है। साले, शांति नाव से नाहीं मतलब है, ये का टेबलेट खाए के, टेबलेट। अच्छा, अच्छा, ठीक। अरे, पैसवा रे? पैसवा। फोकट में यहाँ साले दवाई दी थे, निकल। डॉक्टर साहब, कुछ कहा चाहित है। का कहा चाहत हो? हम जानित है, कुल दुइये नंबर वाला काम करत हो, मन से जाने रहो, कुछ कमीशन दे दी। अरे यार, विदेश से पढ़ के आए ने, का बोलत हो अनाप शनाप? हम देखित है, अब देखेन है, कई जगह गूगल से मंगाए मंगाए के दियत हो दवाई। पोल ना खोलो यार, दियब कमीशन, परेशान ना हो। हे डॉक्टर। का होई गया? अरे बहुत इमरजेंसी, हमार बापा बीमार है यार। भैया, इमरजेंसी में घरे ले चलबो, पैसा ज्यादा लागी। अरे लागी तो लगा कर आओ, चलो तू खाली बस, वहाँ बीमार है। हाँ, अभी तक नहीं लौटा भैया डॉक्टरवा के लइके दादा। बे, कितना देर ये सब लगावत हैं काका, कब के कहत हो कि गया है, आवत हैं, आवत हैं। अरे यार। अभी ना आराम भय कुछ? बे, डॉक्टर देखो हो, का भय, कांपत तो आपत है, पता नहीं का भय है। ई नहीं मरीज हुए भैया? हाँ, हाँ। ना हम हुए, देखा ना है। हमें तो लागत है नहीं मरीज। उल्टा ना बोलो यार, डॉक्टर से जबान लड़ावत हो। देखो, तू देखो। देखो पहले है। अरे डॉक्टर बाबू, दवैया हमार करबो कि लड़ाई करबो हो? नाही, दवैया करब तहार बाबू। ये का करत हो, सुई निहाई कोचत हो? देखत हो, ई छटकत काहे के बाबू, लगावे ते हैं आला वाला नाय। तो तू मजाक करत हो कि आला लगाओ? मुदी। का भय है डॉक्टर? बताई थे, बताई थे भैया, बताई थे। मुदीर हो। ओ कुछ मुदीर। गोहरावत है हो। का भय? ई केस डॉक्टर लाए हो, पिठिया में आला लगावत है, यहाँ सभे सिनोप लगावत है। अरे रुक जाओ, कुछ करत अब्बे आराम हो जाए, परेशान ना हो। बहुत बढ़िया डॉक्टर है। अरे अब्बे खा लेबे, तुरंते 1 मिनट में ठीक हो जाई। ए भैया, सांत्वना दिहा रहा तोहरे सब, हम आइत है, आइत है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। परेशान न हो काका, बचका जाओ। दवाई डॉक्टर का करत है? दवाई चेक करत है। हेलो गूगल, जब ठंडी लाग हुए और दवाई दे दी, तो कहूँ आदमी मर जाए तो का हो सकत है? उल्टा सीधा दवा मत देना साले, वरना तुम्हें जेल हो सकती है। डॉक्टर, का करत? कुछ नहीं करत रहेन। दवैया दियो तो आराम हो, का करत है तू मोबाइलिया में? चेक करबे हो फिर से तो चेक कर लियो, दिक्कत ना है, बढ़िया से चेक कर लियो। अरे चेक किहन बाबू, दवैया दे दिया का? बुखार चढ़ा है, मत हो, पिठिया चेक कर ले, कहाँ डॉक्टर? ल्यो। अरे पिठिया उठाओ, उठाओ भैया, दवा खवाओ, दवा खवाओ, तुरंते चंगा हो जी। उठो, दवाई खा लो, उठो। मुदिरवा। हाँ? ई सार अलवा कनवा में नाय लगाए रहा, गटइयन कौन में चेक होत रे? ए भैया, निकाल दो तो। ला, हम दियो, हम दियो। ले। पानी दियो भाई, पानी दियो। कहाँ गए रे पनिया ले? हेलो, हेलो, ला। यक्के खुराक में आराम हो जाई अब्बे। ठीक है, ठीक डॉक्टर अरे भैया, खोलो एका। हेलो, हेलो, जल्दी पियो। ल्यो, पकड़ो एका। लाओ, लाओ, भैया। का भय, आराम बप्पा? आराम होता, धीरे धीरे आराम होता भैया। आप फीस दो, चली हम। कै रुपया भय डॉक्टर साहब? सीरियस केस रहा तो 5000 दे दो, ज्यादा ना है। 5000? हाँ। अरे, ये सोए के जुड़ते हो? खत्म। हाँ, बिल्कुल भाई, नींद पड़ा रहा था ना, अल्कोहल थोड़ा। गोहरा। हे बप्पा। बाय बाय, टाटा। अरे ना, आराम से सोए दो, थोड़ा ही अल्कोहल रहा था तो नींद आएगा। नींद आएगा अभी। अरे यार, तो तुमका दारू देख के कह रहा यार। अरे दारू ना देना भैया, हल्का फुल्का नींद के मन रहा था दवाई। ई कवन दवाई हो, हल्का फुल्का? उठाओ तो हमें दवाई का के, देखे तो। अरे हटाओ यार, फिसिया ले पहुंचाए नहीं, का भय नहीं बताओ। अब्बा उठी है। अरे यार, ये का पहले देखा, ई साला मूसक दवाई दे दी सो। मूसक दवाई? खत्म, बाय बाय, कौन डॉक्टर तोका बनाए रहा? गुड बाय, छोड़ थारे का, गया। छोड़। मारे का सारे। कौन बनाए रहा डॉक्टर? कौन बनाए रहा? मार ये। अरे छोड़ो भैया। भाग के पहले। अरे मार, मार तो सर वो भाई। अरे अब एक आता कि छोड़ो। रुक जा, एका गटइया दबा दे, ये अलग मर गया। मोड़ है, मोड़ मार डारे हो। अरे, सुन मुजरवा, हाँ। जब ई साला कन्हवा पे यहाँ अलवा लगा रहे, तब्बे हम जानत रहनी सारे कुछ आवत जात ना है हो। तब्बे मोबाइले में लागत थी, पूछत रहा के। कितना पढ़े सारे बताओ? उठ। कितना पढ़े? अरे यार, हम अमेरिका से आए हैं यार, पढ़ाई के। अमेरिका से आ रहा है तो हम मूस क दवाई मनई खवावत है सरऊ। दवाई दे तो मर जा, मर जा, डॉक्टर साहब। भाग जा, इतना मार हाथ। और कुल कहाँ गए रे? तो सार बूढ़ पुरनिया मार ढाई, तो कहाँ घर के केहू ना रहा जवान। अरे यार, और कुल मिला कहाँ गए? भाग गए सारे मिला। अब ये इन्हें सार के हम दाग देब चौराहा पे, का दुकनिया जा दाग ना, ओका सारे जेल करा दिया जी काले।